मझिला, एक काम करो, अब तोहरे दुनो परानी चला जाओ, सिंगनारी मेला कइ लियो, ओकरे बाद हम चली जाब मेला वेला कइ के अपने घरे, ठीक है? तोहरे सब मनई के काम नाई बा, जानियो। अरे दादा, कहाँ आए हम बाझ गए आज? तोहरे सबके परपंचवा नाई वराई, हैं? चलबो कि नाई मेलवा, बताई दीत बाय। तब का होई गे मझिला? दीदी, या बिना मुड़िया दबावत रहे, बस मुड़िया दबावत दबावत कहानी का उनके मन में आए, बस गटैया दबा दिन, बस खतम होई गई। अरे मझिला, तू तो सही कहियो बता दियो, हमहू झिनकू बप्पा से अपने बहुत गोड़ मूड़ दबवावत रहे हैं, अब से नाई दबवाई आज के बाद। अरे हो देख रे मझली, बहुत गजब टेंट वेंट लाग बा। चलो पूड़ी उड़ी दबा के खा लिया जाए, पापड़ हुई, पूड़ी हुई, बढ़िया बढ़िया पनीर हुई, इतना गजब VIP व्यवस्था बा। चलो चलो जल्दी से खा लिया जाए दबा के तो। अरे दीदी, सही कहत बाटू। अरे इतना गजब व्यवस्था बाटे, पूड़ी उड़ी बढ़िया होई, सूखी सब्जी उब्जी जान लो दबा के खावा जाई, तब घरे जाए बतावा जाई कि जान लो मेला के आयन। देखत हो भैया लोग, सिंगनारी मेला जात रहनी है सब, इनके सबके नकुनवा इतना तेज है, का निकाल सूंघ लिहिन, कहत ही कुछ महकत बाय। ओकरे बाद कहिन कि अब लई चलो हम वहाँ तक। अब इन सब रोकाए ओकाए के वहाँ तक जात बाटिन, अब लइके आई गए बाटिन। अब ये सब एक घंटा परपंच करिहैं, तब सिंगनारी उंगनारी मेला होइ जाई कुल खतम। 2 घंटा से तोरे सबके परपंच नाई वरात बाय। मने खाबो करबो कि खाली परपंचवे करबो? परपंच नाई वराई, लेकिन मेला अब वराई जाई, का जाने रहो। अरे मझिला, तू इनसे इतना डरात हो? हम तो अपने झिनकू बप्पा नाई डरात, कौना गोड़ो दबाई देते, मुड़ियो दबाई देते, कमो कई देते, कुल कौना है। अरे इतना ना डरावा करो, जितना डराबू उतना तुम्हें डरवइहैं, मरिहैं। अरे दीदी, हमरहू गउँवा में एक जने रहे, मेहरारू बहुत सेवा करते, गोड़ दबावे, हाथ दबावे, मूड़ दबावे रोज। तब का होई गे मझिला? दीदी, या बिना मुड़िया दबावत रहे, बस मुड़िया दबावत दबावत कहानी का उनके मन में आए, बस गटैया दबा दिन, बस खतम होई गई। अरे मझिला, तू तो सही कहियो बता दियो, हमहू झिनकू बप्पा से अपने बहुत गोड़ मूड़ दबवावत रहे हैं, अब से नाई दबवाई आज के बाद। देखत हो भैया, आज तक केहू के डरानी नहीं, आज देखत हो मुँहा उहा एकदम सन्न मन्न छाए है। इन्हें यही में डरवा दे, अरे इनके मुँहा खुले खुले रह गए, बंदे नहीं हुआ थे। चलो दीदी, खावा वावा जाए, चला जाए मेला घूमे। अरे मझिला, ले चलो हमें घरे, हमार तबीयत बहुत तेज खराब हुए वाला बा, ले चलो जल्दी से। हम खाब वाब नहीं, हमें कौनो मेरे घरा भेजाई दे जल्दी से। अरे दादा, कहाँ आए हम बाझ गए आज? तोरे सबके परपंचवा नाई वराई, हैं? चलबो कि नाई मेलवा, बताई दीत बाय। अरे रुकी जाओ, काहे इतना तवान हो? कुछ खाहू नहीं देबे हो का? बतार करनी बिगाड़ दियम। अरे दीदी, चलो कुछ खाई पी लियो, वैसे थोड़ी ना जावा जाई, जब आवा गए तो कुछ खाइन पीन के जावा जाई। ए मझिला, हम कुछ नहीं खा, हमार तबीयत खराब है, तू बता दो तो और खराब ही के जान लियो, हम घरे चलाई के जाने रहो मझिला। अरे दीदी, हम कुल झूठा कहत हैं, देखत हैं तू डरात हो कि नहीं। का कहू, का कहू, मजाक की हुए? इतना बेहुदा मजाक तू मेरे साथ की हूँ, हैं? ये मेरे मजाक मेरे साथ क्यों किए नहीं रहा, जौन मेरे तू करत बाटू, ठीक है? दहिया भर जल गया, जान लियो। अब हमरे साथ ये मेरे मजाक की हूँ ना, बताई दीत बा। अरे दीदी, हम नाहीं जानत रहे कि तू रिसियाई जाबू। रिसियाई गऊ? रिसियाओ ना दादा, गलती होई गया, अब आज के बाद नाहीं करब एहमेर। हम नाहीं जानत रहे कि तू इतना कैसे गुस्साई जाबू। नहीं, हम तुमसे एहमेर मजाक करबे ना करित। मझिला, एक काम करो, अब तोरे दुनो परानी चला जाओ, सिंगनारी मेला कई लियो, ओकरे बाद हम चली जाब मेला वाला कई के अपने घरे, ठीक है? तोरे सब मनई के काम नाई बा जानियो, और हमें ना बतायो। हमरे साथे मजाक करती, ये मेर मजाक है, हमरे साथे अभी तक क्यों कहीं न कहीं नहीं, और तू मजाक की हुआ, आए? बताओ ले हाल। आप सब देखा है कि हमार गलती एको बूंद नहाए महा, हमरे झिनकू के बप्पा से झूठे सब झगड़ा करा देते। बताओ ले हाल, ये मेर बात बा सब, ये मेर मनई के ऊपर भरोसे उठी गए। अगर आपका हमार बात सही लाग हुए तो कमेंट में जरूर बतावा जाई। पुड़िया तो खाए मना कहते रहा, लेकिन अब ये दुइ जने जाए मेलवा में तब हम खाई आराम से, और तब जाई पैदरे जाहुक बाय, और हमार दहियो देखत हो कौन मेर बाटी हम। अरे भैया, वीडियो हटाओ से पहले हमार बतिया सुन लियो। अरे चैनल को सब्सक्राइब नहीं करा जाए, कई दीन जाए, और वीडियो का लाइक और कमेंट बढ़िया बढ़िया एक नंबर के दीन जाए, ताकि हमरे सब ऐसे अच्छा अच्छा वीडियो आपका दे सका जाए बहुत जल्द से जल्द। अरे भैया, बेल आइकन दबाओ ना।